हमें तो लूट लिया रिक्शे वालों ने। अरे मुना, ये मुर कर। No, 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 no. का यार आशीष भाई? हाँ। कार खड़ी कर दिया है 1 बीघा की दूरी पे, अब पैदल चली, जंगले जंगले घुमावत है। अरे तो का करी, हम जात हैं उधार ले, हमार उधार बाकी है। अरे हाँ, उधार ले जात है, लेकिन कार तो हुआँ खड़ी कर दिया, जब ना रास्ता रहा है गाँव में आवे जाए के, तो हमका बताए होते तो हम ना आए होते तोहरे साथे। अरे यार, आए गया है तो का, हाँ, का मूर्छा लग जाए का तोका? मूर्छा लग जाए? देखत है पूरा जंगले जंगले घुमावत है। चला भाई, यहाँ चला। ना मिलही यार, बात तो जानता है, मतलब सेठ होठ आदमी है, बाडी लेके चलबे कि नहीं, बॉडी गार्ड और। के आवत है? अरे यार सलमान भाई, हाँ? ये हमारे सेठवा आवत जानते हैं? हाँ। हाँ, तू का देखा, जैसे जैसे कहा तू वैसे हाँ हाँ कर रहा है बस। ठीक है? ठीक है। ठीक है? हाँ, हाँ। कुछ बोला जिन। सिर्फ हाँ हाँ कर रहा हम ना? हाँ, हाँ, हाँ। चला ठीक है। जानते हैं सलमान भाई? हाँ। हमरे सेठ जानते हैं? हाँ। हमरे सेठ जो है बहुत बड़ा दयालु है, 1 लाख रुपये ली नहीं। हाँ, हाँ। अबे आज तक हमरे सेठ इतना अच्छा आदमी है, इतना अच्छा आदमी है कि अबे तक हमसे मांगे ना आए। जानते हैं? अच्छा। काहे कि हमरे गोड़े में चोट लग गई ना, हम जात रहे खुदे सेठ के दे, जानते हैं पैसे। हम इतना उ ना यही। हमरे सेठ समझ, तोहार सेठ पता नहीं कैसे पनौती सेठ हैं जो तोहार पेमेंट ना देन। हमरे सेठ जवन है, सही कहता है यार। बहुत अच्छा है यार, बहुत सुंदर है। तुम लोग हर चीज मैनेजमेंट करत है। बतावा, 1 लाख रुपये मामूली बात ना होते। नहीं देहे यार अबे भाई। आज तक जवन है कब्भऊ मांगे नहीं आई है। ये सेठ होइक चाही, दमदार सेठ होइक चाही। ऐसे ना होइक चाही जवन है कि तू यार सही कहता है, हमार सेठ सब एकदम हुआ है। अरे यार, तोहार वाला एकदम। और का जानते हैं? अरे सेठ। अरे नमस्ते, नमस्ते। का सेठ, यहाँ कैसे आई है? अरे बस, बस थोड़ा काम रहा, ईंटा गिरवा रहे कि नहीं यहाँ। अच्छा। वहीं जात रहे। और बाटे भले? हाँ, सलमान भाई, इन्हें देवता सेठ हैं, देख लो। आयुष्मान भव। ये आदमी कुछ No, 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 no. सेठ, सेठ, हम चलते ही। अरे ठीक है, ठीक है। सेठ, अरे बहुत अच्छा आदमी है। सेठ, चली। अरे ठीक है, चल, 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 चल। कुछ पहचानत है दोनों लड़कों में। अरे सेठ, हम क्या कहिए, क्या अरे छोड़ो, छोड़ो, बच्चों। अरे बहुत अच्छा लड़का है वो। गड़गुल्लवा निकले। अरे, सुनो पहले, मैं बताता हूँ। कुछ जाना पहचाना जैसे, हाँ। मेरी बात सुनो। वो लड़का बहुत अच्छा है, किसी का पैसा खाता नहीं हो। इस बार उसके पैर में लग गया था, इसलिए ले लिया था, और कोई दिक्कत है नहीं है। अरे यार, पहले मेरी बात तो सुनो। अरे वो पैसा समय से लौटा देता है, बहुत अच्छा लड़का है वो। हाँ, समय से लौटाते, बात मानता हूँ तुम्हारी मैं। वो जो लड़का लाल शर्ट पहना था और जो काला वाला जो था लड़का, वो जो काला काला शर्ट पहना था, वो मेरे पास काम करता था। काम करता तुम्हारे पास? हाँ, वो हमारे पास काम करता था नौकरी। अच्छा? और जो लाल शर्ट वाला था, हाँ? वो साला डंडा लेके मुझे मारने आया था। मारने आया था? और क्या, अब मैं भी अपने बॉडीगार्ड लगवा के अपना गांड पे ऐसा लात मरवाया, साले भागते भागते भागा वो। ऐसा तो नहीं दिखता हो। बहुत चापलूस लड़का है वो। अब बताओ, उसकी बड़ी इतनी मजाल, हमारे पास हाथ उठाने आया था वो, हमारे ऊपर डंडा लेके मुझे मारने आया था वो। भाई, मेरे साथ तो ऐसा बिहेव उसने नहीं किया कभी। वो तो बहुत अच्छा लड़का है। अभी भी देखो कैसे बड़ाई कर रहा था मेरा। उसके ऊपर कभी भरोसा मत करना, आँख से काजल काढ़ लेगा वो। ऐसी बात है? और क्या, उसी में का लड़का है वो।